कलुआ, लेकिन मान गएन तोका यार, जान पा खेल जात है तै तो। बप्पा नाई जानो, रोज रोज झगड़ा करत है ये दोनों जने, और उनके सबका झगड़ा हमरे जीव के काल हो जात है। आय, काऊ कहे, ऊ कैसे? यही दोनों जन के तू तू मैं मैं सुनत सुनत हमार शादी पै से भरोसा उठ गए। अब तक हम फुलगेनवा से बियाहवा कै लिहे होइत, लेकिन यही दोनों जन के झगड़ा देख के हमार हिम्मत नाई परत है। बप्पा, कुल बात छोड़ो, हमें 500 रुपया देते हो तो तनी। 500 रुपया? ऊ का करबे रे तैं? हमें खाता खोलावे के है। कहाँ? वहीं मुन्ना लाल के सिगरेटवा के दुकनिया पर हमरे कुल दोस्तवन के खाता चलत है वहीं। और सुनो, हमरे दूर तक नाई देखात है, हमें चश्मा बनवावे के पड़ी, 2000 रुपया हमें दे दियो। अच्छा, ई बताओ, ऊ का हुए? ऊ तो सूरज हुए बप्पा। देखात तो है इतना दूर तोहरे, तू और कितना दूर देखा चाहत हो? अच्छा बप्पा, ई बताओ, हम फुलगेनवा से सदिया करे के सोचत रहन, तो बताओ शादी में कितना खर्चा हो जात होई? का बताई भैया, एक दाई किहे रहन, अब अबहीं तक खर्चवे हुअत है। अगर जोड़े लागी ना, तो हम पागल हो जाब। बाकी आगे तो तू खुदे समझदार हो। लाओ हमें दियो, हम देखी के हुए। हेलो। का रे कमीनवा, कहाँ रहि गए? हमरे लोग हियाँ अगोरा जात है। कमीनवा नाई, कमीनवा के बाप बोलित है हम। अरे चाचा नमस्ते, कल्लू नाई हैं? हैं, लेकिन उनके तबीयत नाई सही है। लाओ बप्पा लाओ, हम बतवाए ले, हमार दोसवा हुए। बोलत तो हैं, सही सलामत ठीक ठाक तो हैं? अबहीं ठीक ठाक हैं, लेकिन थोड़े देर में उनका तबीयत खराब होए वाला है। तू जैसे फोनवा रखबो, जैसे उनके धुनाई चालू। अरे यार, बाप हो कि जल्लाद हो यार, हमार दोस्त फोन लगाए है तो हमसे बात नहीं करावत हो। यही जून से तोहरे पास लुक्खा लोग का फोन आवे लाग। दिन भर तोहार यह काम है, अब खाई लेबो एक थरिया और चला जाबो लफड़ाई करबो गाँव भर में। अरे तोहरे इतना बड़ा हम रहन तो घर के परेशानी हम देख के चला गए रहन बम्बई, और तोहरे इतना बड़ा रहन तब बस हम पैसा कमात रहन और हरदम टाइट रहत रहन, केहू का बार बराबर नाई गिनत रहन। अच्छा बप्पा, हमही से लंबी लंबी फेंकत हो। वही दिना रोडवा क्रॉस करत रहो तो हमें कहत रहो कि कस के पकड़ लियो भैया, हाथ छोड़ो ना हमार। और कहत हो कि हम केहू से डरात नहीं रहन। हम तो मर मिटे सनम की तिरछी निगाहों पे, बाद में पता चला कि सनम टेढ़ा ही देखते हैं। वाह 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 वाह। अब हम यहाँ से निकल ली, हमार कौनो काम नाई है। हो अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। कलुआ, अगर ई बतिया सही होत ना, तो पुलिस वाले तोका उठाए ले जाते, अब अपने कुकुरवन के जगह ही पर तही का लगाई देते। फुलगेना, तुमसे काव बताई, तुम्हारी आंख में हमें सारी दुनिया दिखाई देती है। कल्लू, हमार गयवा सुबेरवे से छुटाई गई ही, नाई मिलत ही। देख के बताए दे तो कहाँ है? बहुत देखेन, कहूँ नाई देखाए परत ही। तो देखाए नाई परत है तो कौनो डॉक्टर से मिलो ना। आ जात हो कबाब में हड्डी बने। कहीं ऐसा ना हो कि फुलगेना मेरा प्यार ठुकरा दे और मैं बागी बन जाऊं। अगर ऐसा हुआ तो मैं एक एक को चुन चुन के मारूंगा और सबसे पहले बुड्ढे मैं तुम्ही को मारूंगा। इतना कुछ हो रहा है दुनिया में फुलगेना, लेकिन तुम हमारी नहीं हो रही हो। चाहने से प्यार नहीं मिलता, हवा से फूल नहीं खिलता। चाहने से प्यार नहीं मिलता, हवा से फूल नहीं खिलता। प्यार नाम है विश्वास का, बिना विश्वास सच्चा प्यार नहीं मिलता। सितम को हमने बेरुखी समझा, प्यार को हमने बंदगी समझा। सितम को हमने बेरुखी समझा, प्यार को हमने बंदगी समझा। तुम चाहे हमें जो भी समझो, पर हमने तुम्हें अपनी जिंदगी समझा, पर हमने तुम्हें अपनी जिंदगी समझा। रुक जाओ दहिजरा के पुताऊ, तू है दहिजरा के पुताऊ, रुक जाओ, बताई थे तोहरे प्यार के भूत हम उतारी थे। अरे अम्मा छोड़ दियो, अरे अम्मा छोड़ दियो, अब ऐसे गलती ना करब तोहरे सामने। एकर मतलब तो आड़े करबे, तो आड़े ये गलती करबे। दहिजरा के पुताऊ नहीं का, हम कहन के जाके चाय पत्ती ले आवो, वो चूल्हा पर चाय चढ़ाया है, और यह दहिजरा के पुताऊ आई का यह मारत है। अरे अम्मा छोड़ दियो, बहुत तेज पिरात है बरवा। तू है दहिजरा के पुताऊ, रुक जाओ, ऐसा नहीं छोड़ब हम। दहिजरा के पुताऊ नहीं का, मारे हो गाँव भर में नाक कटाया हो तुम। ई केकर 100 के नोट परा है भुइयां? कहाँ रे दहिजरा के पूत? ओम फो होई गए। ई ओम फो का हुआ दहिजरा के पूत? और तू कहाँ चले फुलगन्ना? गाँव भर के लड़कन का बर्बाद किया दिया थे तुम। अरे काकी, वो लड़का है? नहीं, चार लड़का के बाप है। लागत है आज का दिन नाई सही है हमरे लिए। अब राते मिलब तुमसे फुलगेना। ये का